ए भैया, अच्छा। कहत है माँ पापा कहे ना, ई जौन कुल आलू बा एका खोद ले, अच्छा। और बाकी पैसा ले लिहे जितना तोहन लेक होए। हे भैया, आलू के खोदे के में पैसा वैसा ना चाहे, खाली गउआ दे दिए, गउआ लेहे जाबे। हम खुश, हमरे पास जानवर हैं और वो खियाउब जाना, ठीक बा? अरे राम, पूरा खनि आए भैया, थक गए, का बताई। अब चलत हई, गवा को रख दिहे हई, अब एकरे बाद ले चलब। चलो। अरे कहत हई, खन चुका है, पैसा जौन चाहे ले लिए, तब खन चुका है, पैसा लेके जा। ऐसे करा, तू आपन आलू को ले जा, हम जाते हैं घरे खाना खाए, खाना खाए का तब गवा ले जाबे, ठीक बा? कहो मनइया पैसवा ना मांगे, कुछ ना मांगे, घर खाना खाए, खाली गवा मांगे। गउगन का कौन खास बा, चली देखी। गउगन उठा देखी क्या के अंदर आउ खास बात मन। अच्छा, अरे माई रे। यहाँ कुछ तो गड़बड़ है। आलू। तबे सोची काहे गउआ ले भी जे बड़ा चालाक बनाई है। इतना आलू तो बेच नहीं हमसे, जितना पैसा ना देत है, उससे ज्यादा हो जाए। तबे सोची काहे के गवा लेत है, पैसा ना लेत है। चली जौन है आपन धड़ाधड़ भर ले कुल पहले, एकरे बाद गवा ले चले गो, पहले एकर नीचे रख ले। हे, हे, मनई रुका, अब तहार हम कुल चालाकी जान गए, तू गवा के नीचे आलू रखे। नाई भैया, जौन देखा था ना, हे, एक छूटा रहा खेतवा में, ऐसे, ऐसे एक्का दुक्का ऐसे बीने है। ई बीने हम कहे बार बार रखब, हमार सुगर उराय खा ले जाए, कोनो ई नाते में कर रख दे है, ऐसे कैसे जाए? हम जाते देखी कुल गिरा रहा, हमके के उनके उठा ले जाए, ये काम चुराए थोड़ी आई। ई कुल बिचवा में ऐसे गिरा रहा। ले जात है आलू भूज के लरचा। जा, अच्छा लेते जा, इतना मेहनत किए, घरे ले जा, भुजबे, तोरे घरे सब खाई खुश रही, जा, अच्छा लाइके जा, जा।